ऐसा दादा, जौन उखाड़े के उखाड़ लेइहैं, ठीक है? हाँ, लेकिन ज्यादा ना उखड़िहैं। हाँ, पीछे से उखड़िहैं, हुआँ गजी ना ज्यादा। का साले, जितना समझाए रहे, हम कहे रहे, लड़की के चक्कर छोड़ देहा तू। आय? का होइ गया है साले तोहका? अब करे बाद हमसे बिना पूछे का करे बतलाता है? तो पूछ ले तो बतिया देबे। नाहीं बाबू, तोसे बहुत प्यार करी थे। सवेरे सवेरे एक दाईं ना फोन कइके आवाजिया सुनाई दे करा, तो दिन अच्छा निकल जात है। हाँ, रोज फोन कइ दे करा एक दाईं दिन भर में, दिन भर में का सवेरे जरूर कइ दे करा, बस आवाजिया सुनाई के। हाँ। तोहरे बाबू हरे रिचार्ज ना पैसा देते न? बार बार हर महीना हमइन से करावत हू। चला, पैसा वैसा है ना हमरे पास अबहीं, लेकिन कतहूँ जुगाड़ उगाड़ करके कराए देबे। हाँ, अबहीं बतिया लेकिन नवाज। चुम्मो दे देखी। भैया, ए भैया। बाबू आइए, रखा। बेटवा। हाँ बाबू। उठा बेटवा, बहुत काम है, चल अब हम अटक के मरते ही चलते करवा लेते हैं। आलू खोदे के है ढेर, उठ जा बेटा। बाबू तू चला, हम आवत ही। अरे बेटवा चला, साथवा बताई। बाबू कुछ अबे उठे के मन ना है, बहुत नींद आवत रहा। अरे बेटवा उठ, उठ आवा। बहुत नींद आवत रहन बाबू। हाँ, हम जानते ही नींद आवत है, हमार बेटवा थका माना रहत है। उसके ना आती। ई बता, केकर रिचार्ज होता रे? छोड़ साले का। केकर रिचार्ज होता है बता? चुर्क ना आती। अपने मन के होइ गए है। कमाई धरी हम, और जोना पैसा लइ जाके दूसरे के रिचार्ज करती है तू। रिचार्ज ना करवाए। तब का करती है? ओइसने कहत रही। अबे रजाई तान, तार, पहले खड़ो बताई, खड़ो। अपने मन के भाई हा तू। साले पगला गया तू, हाँ? का हो गया तोका? हमरे कहे सुने में रहबे कि ना तै? हाँ। कब रहबे? बुढ़ाई जाबे तब रहबे? अही तो चलते चला खाना देते ही। पहले साफ साफ बताओ, कैसी बात कर रहे थे? अरे दोस्त रहन। दोस्त की बिटिहनी से बात करता है तू, लड़की से? लड़की से ना बात करते रहे बाबू। पाथ दे ससुर नाती गाल, ये जान ले अबे। हमका जानते नहीं। बाबू, तू हमका इतना बेकार समझत, हम जान। ससुर के नाती, पहले बाहर चल बताई, चल। तोका कहि दी ना जाए का है, तो ना जाए का है नैहरे का, जान लिहू। जाए के बा तो जाए के बा, ठीक बा, हमरे अम्मा बोलाए बाटिन। अरे तोहरे अम्मा बड़की तीस मार खा होइ गया, हमरे घर के जौन आ कमुआ के करे, पियरा जौन आ काटे, का के काटे? सारी जिंदगी के ठेका ना ली नहीं, ठीक बा? कैसे ना लेहे आ सारी जिंदगी के ठेका, तू आया बतावे हमका? तीज त्योहार पे ता बहिन ना आयो तीन, हम ना जाब अपने नैहरे। फिर तू हमरे बहिनिन के नाम लिहू। ता बहिन उसे हइये बाटे ना, हर त्योहार के उनका बोला लेबे, अब हमका जाए को तोरे बावन नौटंकी आवत है। तू हम कहा तई हमरे बहिन का, का बा भैया? कुछ ना भैया, चालू रहा। अरे का बा बतिया बताऊ भैया? रहन भैया, कामे का आवत है, तू खुदे परेशान है यार, चलते ही हम। ए भैया। हाँ। जात तो वहा, लेकिन ई बात कहूँ ओपन ना करे कि वो दो जने लड़त रहन, बता देते ही। ठीक है। हाँ। चालू रहा, चालू रहा, शुरू होई। हम कहत का वही तो का, तू नैहरे जाबू होली के बाद। का होली के बाद जब आलू निकोले का हम हुआ? अरे आलू उतना उनके सारन के हइये ना, निकोले भरे को होय। तोरे बहुत बा, हम जात हई, ठीक बा, हमरे भैया इहे लिया चली जाबो नहीं साथे। तोरे भैया इहे ना दिस ऐसे खड़न खड़े लौटाए देब, तू देखत रहा बस। ठीक बा, हमहू ना जाब, अगर एको जनी घरे देखाए पड़ी ना, घरे में एक जनी के नहीं लेते भी, इहो जान ले। बड़ा रद्दी मेहरारू मिल गई है, बतावा ले। समझावत है लेकिन समझिन नहीं पावत यह है। हे भैया, रुका यार। का हो? कहती भैया यार, तहीं जरूरी रहन हमका यार, पैसा दे देते। का करबे? यार, काम रहन भैया, काम जिन पूछा, काम रहन, बस इतना जान ले। अरे तो यार, हम सुबह नहीं पैसे ले घूमत ही यार। यार, ये 300 जरूरत रहन, बस ज्यादा ना है। अरे, हमरे पास भाई एको ना है ना यार, आ गया पैसा मांगे। रिचार्ज कराए भैया। हाँ, रिचार्ज कराओ, जा पे कराओ, समझे? पैसा दे दी, देख रोजी ना होई है। ना दे क्या तो यार, उसने कह दे का, रोजी ओजी की बात करता है। हाँ, जाके अब करा ले जौन मर्जी का, समझे? आई जाबे सुबह पैसा मांगे। बहुत ज्यादा तू बोले लागा है। इस तरह पैसा ना मिले हमका, दूसर जुगाड़ लगावे के पड़े। अरे चहिया दे दे, बरस के बैठा ही। नमस्ते भैया। नमस्ते। कस हो, कैसे तू सुबेरे सुबेरे? भैया, एक ही काम रहन है। कौन काम रहा, बतावा? कहते हमरे बाबू की तबीयत खराब होइ गई है, पैसा दे दे, दवाई लावे के रहन है। का भा तो बाबू को? अरे, सबेरवा उठेन का खूब उल्टी उल्टी होत रही, संझवा कहीं मूड़ उड़ पिरात रहन खूब। हाँ। हाँ, और हमका लागत कुछ बवासीरो की शिकायत ये है, तो अबहीं हमका मतलब 300 रुपया दे देते, दवाई काम चलाहूँ लाए लिए, फिर बाद में पैसा जुगाड़ करब, तब ऑपरेशन कराए देबे। यार, अबे तो हमका यार समोग मिला रहे हैं एकदम यार, एकदम भले रहे हैं। हाँ, रतिये से खराबे हुआ है। जरूरी रहने, फिर हम लौटाए देबे पैसवा। एक काम करा न होए, अपने बाबू से बात कराए दे। नाही, वो बोल ओल ना पावत। हाँ। हाँ, बात ये फंस दिया है ना, नहीं लिया हुआ आए होइत हम। ला हो, 300 रुपया हुआ का, मेहरारू समूह पैसा रखे रहे, ले ले तुम जा, इलाज कराओ, जरूरी है। ठीक है, लेकिन भैया केस बताया जिन कि तू हमका पैसा दे यार। काहे का हो? नहीं, तोरे खियाँ जैसे हम आही मांगे, वैसे सब और अइहें तोरे खियाँ मांगे। ऐसा है कि तू आपन मुँह बंद के रहा, ये जिन बताए कि हमका खियाँ पैसा लेहे रहे उधार, ठीक है? ठीक है। हाँ। चल। जा, ये जा इलाज कराओ पहले। ऐसा ताजा जौन उखाड़े के उखाड़ लेइहैं, ठीक है? हाँ, लेकिन ज्यादा ना उखाड़िहैं। हाँ, बीचे से उखाड़िहैं, हुआँ गजी ना ज्यादा। चला ठीक है, हाँ, रखत है। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक। मुन्ना भैया, जय राम। जय राम, कसो? ठीक है भैया, कहते ही। हाँ। कुदार दे देते हमका। कहो बे, तो बेटा उधार लइ गया, तू हुआँ उधार मांगे। उधार ना भैया, कुदार कहत ही। कुदार? हाँ, आलू खोदे के है। कहो, पहले एक बात बताओ हमका तू। कहो। अबे तोहार बेटवा आ रहा है यार, तोहका बताए कि तू बीमार रहा, तोरे बवासीर शिकायत है, तू हियाँ टहरत है। हाँ यार भैया, हमको कुछ ना भा है, ना बवासीर है, ना बीमार है, ना उल्टी खरारी, कुछ ना पकड़े हमरे। तो यार हमसे पैसा मांगे कहे लइए फिर? पैसा मांग के लइ गया है? हाँ, बीमारी के नाटक बता, कहे मैं बाप बीमार है, हमका पैसा दे दे यार। अरे कब लइ गया है? अबे यार कुछ देर पहले। एका मतलब कुछ दाल में काला लागत है हमका। अब हमरे समझ में आई गया। का समझ में आई है? फोन साला आज सवेरे बतलात रहन बिस्तरा पर, रिचार्ज वाली बात खोले रहन, एका मतलब आओ रिचार्ज कराओ खातिर पैसा तोसी लइ गया है ना। अब हमका एका ना पता है, हमका बताएन कि हमरे बाप बीमार रहा, कहन क्या आवा सब बीमारी बीमारी दुनिया पर भाई ये जगह इलाज करावे। अरे तो भैया का करे देबे भैया पैसवा का तू? बड़ा अजीब आदमी यार तू यार, मतलब अगला मांगे आया, बीमारी नाटक बनाया, ना दे तो कल कहा कि हाँ भैया देहा ना है, आ दे दिन कहा था का करे देहा। अरे यार भैया बड़काऊ, हम कहती हमका कुछ भवा ना है ना, मुलक चीज है। रुक जा, बताई, हम जाती घरे पहले। सही है काका, तोहरे सब जानला सही सही कलयुग लाग गया। अगर केहू के लिए अगर गला कटवा दे हियाँ से ना, तो कहे भैया गला सही ना कटे, कहे हियाँ तो नीचे से कटे के रहा है, वैसे तू बोलत है। अरे यार नहीं भैया, मान लिया तू दे दे, अच्छा करे है, मगर तोहका बेवकूफ बने के लग गया है। अरे तो उनका समझाऊ द्या, नहीं गोड़वा तो हमारा भूसा होइ जाए। अरे भैया मारा जिन, उनका चलते खुदे ठंडवा दे भाई हम। हमार मूड ई जान ले सवेरे से खराब है। तू जब देखा बाप पूत घर में रहता, जा। चलो ठीक है भैया, चलते हैं। अनलिमिटेड कराए ही, अनलिमिटेड। हाँ, एको रुपये न कटे। 300 वाला कराए दे ही, एकदम का होगा, फ्री है। धका धक बात होए अब। जितना रिचार्ज करू उतना कराऊ अब, कौनो दिक्कत नहीं है। ए बेटवा, उठा, उठा रिचार्ज महू कह दे कि का भा? का भा? बाबू कहा तो नहीं कराया, वहीं कहीं रिचार्ज करावे आया है। हमार कहे मतलब? हाँ। तोहका ससुर के नाती उठाए चला आलू खोदि आवा। हाँ। तू गए है कर्जा काढ़े। केस कर्जा? हाँ? केस कर्जा? केस कर्जा? हम गए कुदार मांगे मुन्ना खिया। हाँ। तो कहें तोहार बेटवा उधार मांग के लइ गया है। कावा करे हा तू? हमरे बवासीर भया है ना? कहाँ बवासीर भा? ठीक तो है एकदम। ससुर नाती का भा हमका? ठीक है तो। तू गली गली कर्जा, कर्जा मांगत चलती है। का हो गया साले तोका? आदत से मजबूर हो गया का तै? गलती होइगी बाबू। अरे गलती तो कहीं ना है यहाँ सारे। अब बताओ कि यहाँ गलती होइगी। हमार कहा सुना करबे कि ना तै? करत तो ही। चलो तोका घरे बताइए, चल। तोका साले जितना समझाए रहे, हम कहे रहे लड़की के चक्कर छोड़ देहा तू। आय? का हो गया है साले तोका? अब करे बाद हमसे बिना पूछे का करे बतलाता है? तो पूछ ले तो बतिया देबे। ससुर का नाती, हमार कहे के मतलब है, हमरो ध्यान दे, हमरे पास इज्जत पानी है साले। चलत बताई तोका आज हम।